बेटवा, हम ठीक है भैया, ठीक है बेटवा, का बताई तोहका। अरे माई, कस रोवत है तई? अम्मा भैया, तू जब से चला गया ना, हाँ। ई जवन बा तोहार मेहरारुआ बेटवा, ई त वही तोहरे बाबुन में एकदम घुसी रहत भैया हो। ए भगवान, का बताई हम, बेटवा क बियाह कइ दिहे, सोचे पतोहू आए सुख मिले, लेकिन कौनो सुख नाहीं बाटे भगवान। बा अकेले ढाई बजरे के। का करत हऊ? बताई? आई गया। का अकेले फटफटात हऊ? वहाँ दुल्हनिया कह दे हो के। ए, दुल्हनिया तोहार सुने तब कह देब, कैसे कह देब ये? रहइ दे, जानू। वो देखत है, ऐसे परा बाटे, कुछ ठीक पड़ गया, संझा होइ गवा बाटे से। जाए जब है आवत होए ननका बटोरे। बटोर देत बाटी, का करी, कब तक देखम ननका तोहरे? जाए दे रहा, जानू। हाँ। रहा, दुल्हनिया के हम कह देत बाटी, बटोर दे। जा कह दे, हमरो हिम्मत नाई कहते जाना, लेकिन का करी, चलो। ठिकाना आपन है। आओ। देखा नाई जात है। कहाँ गऊ? का जानी कहाँ गवा है, हम नहीं देखे कहाँ गवा। घरवा नाई ने? नहीं, घर तो नहीं देखात है, निक्को में ना देखात है घरवा। दुल्हनिया कहाँ बा? का जानी कहाँ चली गई, ये बोलावत है। अरे, कहाँ बताई? भगवान हो। इन्हन हर समय ससुर घूमत रहत ही। अरे राम। ए दुल्हन, दुल्हन हऊ? का बाबू? अरे कहाँ गएन ससुर, देखात नाई हैं। ये तो एकदम नालायक निकल गया है। का करी? तोहर माई जाए के धान हुआं बटोरत बा, तोहरे सब कुछ समझ में आवत बा? हम घर बटोरत रहे। घर बटोरत रहू? हाँ। वो ससुर कहाँ गएन? पता नहीं कहाँ घूमे टहरे गए हन। अरे, तोहरे सब केतना नाई देखात, संझा होत बा, धान बटोरवाए सिखात बाटे। चल थे बटोर देब ना। जा ओका बटोरा जा। एकदम नालायक पैदा तो भवा हन, का करी अब हम? अरे इतना हम डांटी बोली। अरे बस करा दुल्हन, उनसे तो हम एकदम हार गया बाटी। उनका ससुर के हम भेज देब जाए कमाए, वो कौनो काम के नाई है। जा ओका दुल्हन धनवा बटोर दे जा। ठीक बाटे, जात ही। जा बटोर दे। पता नहीं कहाँ घूमे चला गवा है। एकदम नालायक पैदा भवा है। अब अम्मा बटोरत रही था, कह दी, अब हमके बटोरे बिना। चली बटोरी एक कुल। घूमत रही हैं। इनका न कमाई के बा, न धमाई के बा, सिर्फ घूमत रही, हमेशा घूमत रही। लोग खई करत रही। आवे तो बताई दे। बाबू माई हमेशा परेशान करत रही। ए, का बरबरात है ताई? बरबरात है, बाबू माई के देखत है, एकदम तंग करत है। अब एका कुल करई बाटे, करवाए ना सकता, बुढ़ापा होई के बटोरत रही है। हमहू आए बटोरे लगे। राज के करई परत निकुरा फुलई ला का? का फूले लुका, फूले लगा नकुरा? का नहीं, फूले? तोहरे उखाड़े कुल उखड़ जात है। हम उखाड़त है तब उखड़ी जात और हम कुछ करत ना यही। का करत है? घूमत है गाँव गाँव बस, और कुछ करत ना है। एक्को भौंकी ना बटोरू नुकुरे फुले लग। इतना दूरी बटोरे, अबे भौंकी ना बटोरे है। बटोरे रही। माई का बटोरे, माई तो रच्ची के बटोरे रही है। अबे हम जात के देखे माई बटोरत रही इतना। हाँ, माई तो इतनी बटोरे रही रहे, इतना हम बटोर देत ही है। नाही तो और आजकल न देखत ही एक हाथ की जबान ज्यादा ही चलत बा। का जबान ज्यादा चलत बा? हला ना बटोरा भाई। ना बटोरबे? ना बटोरबे। ना बटोरबे? हाँ? ना बटोरबे? रुकी रहो। तुमका आज न खलियाइन डाल। ना बटोरबे? ना बटोरबे? ना बटोरबे? जा। ना बटोरबे? कहाँ गऊ? सुनत हऊ? वाह, ससुर आई हैं घूम के, ओका मारत हैं। राम रे, तो नदिया गाड़े में जमाता है का हो? इनसे हम हार गए बाटी। अरे दौड़, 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 अरे राम हो, देखा ये का बताई? नदिया गाड़े कौनो काम तो बा नाई। वह कतस घूम टहर के बस लगाए पीटे इनका। ज्यादा भाषा निकरत बा। हाँ, ज्यादा भाषा। ज्यादा भाषा निकरत बा। अरे ससुर, तुमका समझो कि नहीं? अरे, ससुर ओकर केतना हट जाला, हुर दे भाई। अरे। अरे बाबू। अरे ससुर, ओका मार। अरे, देखा था माइन कुल परेशान हो काम करत है, ई कुछ करत है? बता दे। दुल्हन के मारो तो। ऊपर साहब हमका गरमात बाटे, घूमत है, टहरत है, एको काम धाम नहीं करता है। का करत है? ससुर, तू का करता है दिन भर घूम के? कुछ न करब, जाने। ससुर। जा तो हो, जवन निपोर, खो निपोर ले, कुछ न करब, जा तो ही घूमाई। अरे ससुर, तो ऐसी हार गई। अब तू ही अपने बिटिया बेटवा समझावा। अपने हमरे बस के नाहीं है। ऊपर हाथ उठावे लाग भैया। अरे राम हो। देखो बाबू, कहाँ हम बटोरे चली आए कि नहीं? रहा दे दुल्हन, जाए दे। चुप रह दुल्हन, उठा। चला तू। उठा, चला। का करबू नदिया इनका ससुर के, एकदम नालायक निकल इनका आज भेजिन दू। ये चला जाए ससुर बाहर, जाए कमाए, हम कइ लेब घरे। ई नाहीं रहे नदिया गाड़ा। नहीं, अब हमसे न देखा कैसे। जब बाप पर हाथ उठा दे, कौनो मतलब ही नहीं करे। बतावा, इनका ससुर दियाए खियाए, बेटवा बड़ा हुई जाए, काम देही। ये ससुर हम इनके मारे दौड़त हैं। आवा दुल्हन, चुप रहा, इनका ससुर। चुप रहा, इनका ससुर का आज हम घरे से निकालब, ये जाए कमाए। बे घरे रहे लायक नाहीं है। सेवा करे तब हमके मार के तो करत रही हैं, हमेशा मारत रही हैं। एक घरे में रहा नहीं दे। आवा, आवा, आज इनका हम चलो, ए भैया, आवा, रोवा जिन, चुप भैया। अब रहा ही ना दे। अब इनका ससुर जितनी जल्दी हो तू घर से निकाल दे। का करी, हमारे एकदम गरम फूट गई बाटे। जाए दुल्हन, रोवा जिन, जानू। का? अब तू इनका घर से निकाल। बुलावा, का बा दी गड़, बुलावा। जा बुला लिया। इतना मारे जना लागत नाई। अरे दुल्हन, हम जानते इतना हम भैंसा गधा लागत है। अरे दुल्हन, जानत ही, जानत ही, दुल्हन का करी? कहाँ गए रे? गधा के लिए पीट के रख देई। अरे इनका ससुर तो नालायक निकल गए हैं। कहाँ गए? का है? का हकंडा ढीले यहू? हाँ? तो ऐसे मारा। तू हमरे घर में अब रहे लायक नहीं है। काहे भी तू आज के आज चला जा तू। तू जा बाहर जा। तब का पैदा कई दिहे? अब तू जा कमा। निकारे भी दे। हाँ, हाँ, जा। चार दिन खियावे परे तो लगा भारी परे। अरे जा ससुर, अब तू रहे लायक नहीं है। हाँ, रहे लायक नहीं यही है। दुल्हनी के मारत है, वो काम करत बाटे। तोरे ससुर इतना समझ में ना आवत बे, घूम टहर के आवत है गाँव देश से। अरे पढ़ाए लिखाए होते त हमरउ कतौ नौकरी लग गई होतै। अरे ससुर, देखत ही तोहार नौकरी हम। नहीं। ऐसा करा, तू हमरे घरे से निकल जा। कई दिहे, जहिया गड्डी गड्डी तोहका थमाए जाई, तब निक रहे। अब इनसे कह, हमसे जवाब जिन लड़इहीं। अच्छा, बहस लड़ावत ही, हाँ, हर कहे मरचा लागे। जितनी जल्दी होए तू चला जा यहाँ से। जा, तू निकल जा। तो है चुप मार ले। ए माई, अब ना निक लागे। जब लई आओ नोट थमाओ तब निक लागे अब। हे बेटा, तोहार नोट ऊपर पर आई जाए। अरे तोहार ये वसूल बने। हाँ। हम जात ही, समझा, हमहू के रहे के जरूरत ना इने। हाँ, हाँ, जा, और जा। भैया जौन बिस्तुइया टिबुर टिबुर छाटे रहत है ने, इहो समझ में आए। अबे तू, अबे निकल। अरे निकल तो जाबा ही कर। हाँ, जो। तोहरे भरोसे यही। हाँ, जो। तोहरे नूने दाल हम पला रही का? एक वही जात ही समझे। एक ससुर दे कर कपड़ा ना भरा जाए। जा। निकल जा, चलो। जा कर दे। जा कर ससुर निकल। जा दे देबे ना। अरे रहाई दे, रहाई दे, बैग हम लाई लेबै। इहो के एहसान हमका चाहे ना। हाँ, हाँ, जा, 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 ससुर तू जा। समझे? देख ले तोहार। मैं आता हूँ। अरे ससुर, तू का काम है खियउआ हम सबके? तोहार कमाई देख ले। समझे? नालायक निकल गो बाटे ये। जाना, अब तू कमाई खिया चुके। अभी माथा बुढ़ाई का ऊपर करे। जात ही। हाँ, हाँ। जरूरत ना है ने। अरे जा ससुर। समझे? सेब पे खाए के बड़ा कई दे है, तो इतना बड़ा एहसान ना लाद दे है हमरे ऊपर। जा, एको सामान ना लिया देते ने। हाँ, ना देबै। अरे जा, नहीं तो मांगा। जा, नहीं, तोहार ना जिंदगी में खइही है। अबे हम जियत है। समझू? अबे हम जियत है, जा ससुर, अबे देख ले। समझे, जात ही। अरे जा तू, अबे फोनो नहीं करबे, झंख जाबे, झंख। हाँ, हाँ, जा, हम देख लेब दुल्हन, अबे हम जियत हाँ, का देख लेबे? अबे तो हम जियत है ससुर। अरे बोल तू ने, तोरे फेविकोल लगाबे। नहीं भैया। तोरे रच्चो माया दया नाई बे। कुछ नहीं बेटवा, कुछ नहीं, तू बाप के ऊपर हाथ उठाए दिया, तोहार कौन भरोसा? आज हमरो समझ में आई गे, महतारी बाप न से पखे काहे बिद बड़ा करा थे। भैया बड़ा करा थे। जब रज के फायदा मिले लागे ने, तब निक लागत। ये देखा, जब हाँ। जबान लड़ावत है ना बे, आओ, उ दिन आए, चिंता जिन करत जा। बहन, तू चुप रहा है, ससुर एकदम नालायक है। नालायक ही। हाँ। कौनो मतलब नहीं। जाके रज के सियान नाई भय, जा बेटवा, कमाए भाग जा। जा बेटवा, जा, तू कैसे हाँ। यह दिन भर बेटवा तू लखाए रही कह रहा है। झंखबा, जितनी तू शिकायत के यहू ने, तोहू झंखबू तब समझ में आए। देखित बुढ़ऊ कई दिन तोहार खर्चे चलावे अरे ससुर, जा, जा, घूम फिर के ही ऊपर। अरे जा तहबे की ही। अरे तोरे से भरोसे यही। झंखत जाही। अरे दुल्हन, तू टेंशन जिन लाबे, हम जियत ही। अबे तो ससुर, एक जा, हमार करम फूट गया बटे, ऐसे मनसेधू पाई के। करई धरई लाए होतेन तब तो ससुर और आग मुततेन। अबे काहे टेंशन लेत हू तू? जा तू काम कर। अबे तो फुला है मकड़ोरा, ना जा। जा फिर घूम फिर के आई। जा तू काम कर। चुप रहा, बहुत दिन लड़ाओ, चुप रह जा। देखो। जाए दे। अरे देख ले अपने लायक के। का करियो? हाँ। चला तुम उठा। जा। जब का कह सकत हैं। जा हो, बोकरिया बांध दे। संझा होइ गई बे। बड़ा, बहुत, बहुत बड़ा दुख आज हमरे बात जान ला। का बताई, ससुर बुढ़ाई दाएं, ऐसे नहीं बोलत हैं। अरे राम रे, बच्चों हिम्मत नहीं कहत है। का बताई हम, बेटवा रहा होत ना, कुछ डांट मार के कुछ कुछ कराउबे करे तोसे। अरे भगवान हो। ए अम्मा, हमके पैसा दे दे। पैसा। पैसा रे? हाँ? चुड़ियाइन आइबे, सामान लेबे। अच्छा। हाँ। चुड़ियाइन अब सामान लेबे? हाँ। और एक तोका नाहीं देखात है। अगर तहिन ठीक रही होते न, तो आज हमार बेटवा गा न हो समझे। छछो नरियऊ नहीं ते, मारू बेटवा के हमें डांट मार के खेदवा धू परदेस चला गन भैया हमार। त का करी, तोहर बेटवा कोरम लग बैठी रही। आई हो तू ले फैशन के का बेटा, ऐसे ना लाग हुआ बहाई। हट जा मेरे से, हट जा, हट जा तेरे से। मेरे के पैसा ना समझेंगे नहीं, हट जा। तेरी मेहरारू की चली है पैसा हमसे मांगई। त जेकर लड़के परदेस जात न, वही खा जानत हमार भैया पता न कहाँ गए। एकर रहा हम बाद में कह देता ही ना। ए सुन, पैसे हमें ना समझे। पैसवा दे दे ना। हम कह दे पैसा चुड़ियाइन हमारे सामान लेबे ना। देख भैया, हमका पकाऊ मत समझे, ते हट जमे लगे से। तोका देख हमार बहुत मूड खराब हो जाने। तोरे चलते बेटवा हमार घरे से निकरा है। मूड खराब बा त मूड मीत देता ही ना। तहा सब सेवा ना करता ही। तई हट जे, हम पैसा ना दे पाउब तोका समझे। हट जा से, हट जा, हट जा से। चला ठीक, जात ही हम। हाँ जे, ते टहल लाली लिपस्टिक लगाए के। भैया तुम्हारे पता नहीं खाए होई है कि नहीं आई। चली हैं पैसा मांगे हमसे ये भैया के हमरे खेद के। पता न कहाँ भैया मार होई है। हे भगवान हो। बाबू, पैसा दे दे। पैसा? हाँ। चुड़ियाइन आवे, सामान लेबे। अम्मा से मांगत रहे, दिहिन नाई। अरे दुल्हन, तू चाहिए ना दे, हम जानत ही। ओकर बेटवा चला गए ना, हम जानत ही ओकर हाल। ले। हाँ बाबू, हमके सामान दे। और जरूरी पड़े त फिर ले ले। ठीक बा बाबू। जा दुल्हन। ठीक बा, जाके सामान ले। ए, सुन रहे हैं, यो, यो, यो। अब का भे? का मांगे रे, पैसा मांगे का? का करी? अरे तो मांगे ना। काम रहा तो ले गई। और तू दे दे निकाल के, हाँ? अरे तो जब बाटे तब काहे की लड़किया अपन तरसे बतावा? अरे, जौन कंठी झुलाए है ना, ई सब नाम कहा है, समझा, हम समझ गए। जा दुल्हन, तू जा। चक्कर, अरे। जा। तबई हे, सुन, हे, हे, हियाँ आव, हे। अरे, हाँ, नहीं, तबई हमरे बेटवा के खेदेस मार के, देखा एकर चाल रच के। बता, उ का करत रहा तोरे? बस। तोरे रच्चो दिमाग नाई ने। तू दिमाग ओ तो खराब दिन भर घूमत रहे ना, उ दिन भर दुलहिन खटत बा हमार, हाँ? हाँ, ए ला काहे नाई? तू दिमाग जिन खराब करा, आज हम देख ले तो ना। चल। जा। समझे? जा, जा। अरे जा कुलछना, हमरे घरे के जड़ तो है न छछोनरियऊ। हाँ। अरे राम, देखा कैसे पैसा निकाल के ले चली गई, ऐसे घबरा जी तू, घबरा जी। हाँ, जा। जा। तोहरो भगवान ते जान है। जात है खेते घूमी आवे। का दुलहिन? का बाबू? ले लू सामानवा? हाँ, सामान ले ले है। अरे, ओसी घेचहिया जिन मांगा करा, ओसी जिन कहवा करा। तब का करी, कैसे कहा जाए? तोहसी ना कही, अम्मा से ना कहब, तो कैसे कहा जाब? अरे, उ न दे, हम जानत ही ओकर हाल। तो ओकर जौन घटे, तुम हमसे कहि दू। ठीक बा बाबू। हाँ, कुछ खाए के मन करे, तबो बताए दू, हम लियाए लेब बाजार से। ठीक बाटे है। हाँ। कहाँ गई बुढ़वा के नाई था लागत हमरे। कतौ ही चक्कर तो ना रहते करे। ए, अब हम तार में रहब, हमका पूरा शंका होत है कि हमरे भी दुल्हनिया के चक्कर में बाटे न, दुनहु के चक्कर चलत है। ए, तबई हमरे बेटवा, हमका लागत दुनहु मिला गणित खेल हमरे बेटवा के बहरे निकारेन है। आह, देखा दुनहु के, देखा कैसे आवत है। तेरी मेहरारू की कहो, ई बुढ़वे के चक्कर पड़ी, बुढ़वा के चक्कर। खाए मन करे बाबू, लिया देही ना। हाँ, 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 पतो। हाँ ठीक भैया। बात है। तू दुलहिन बताए देवा करा। काहे नाई? आपन कुल खेतवा तोरे नाम कइ देई छछोनरिया रे। और के बा हमरे? अरे हम जानत ही तोहार हाल, समझा? हाँ। समझ गए हम। और के बा हमरे? का करी अम्मा? अरे का हमार चली आए ही बाबू रहन, हम कह जाए कि बाबू का करत हन है। हाँ, बहुत निक लागत है, लिपस्टिक लगाए रखावत हो बुढ़ऊ के अपने तू। तोहरे शर्म नाई लागत है, अरे बाबू बिटिया है तो केकर देखावे जाब? अरे, बिटिया, बिटिया पुतोह एक समान होत ना। बिटिया तो सिर्फ देखा ही कहे, और तोहन जब सामने होत है ना, हर समय झगड़ा करत है रे, तोरे तो और नाई समझ में आवत बा। बाबू, अम्मा ही बोलत है ना। अरे, हम हार गए, इहूँ हार गए, हमेशा कंटाल बोलत रही, हमेशा। ई कवन बात आई, वहाँ दिन ते पैसा मांगे, तुरंते तोका पैसा अरे, तो जब ओका काम करे। सामान लेके रहा ना। आज अकेले का बतियात है रे, टेंशन? का बतियात, कुछ नहीं बाबू, ही नहीं उधर रहन, हम कहे देखत रहन फूल, हम कहे देखी बाबू का करत हन। हाँ, फूले के लगे मतलब जरूरी रहत हो का भैया, तोर चाल अच्छी तरह अच्छा, समझ गई फूल लगाए हो तो फूले के लगे न आओ। जा, जा तू एकर बात छोड़ा, ई घेचहिया माने न, जा। जा तू। हाँ, हाँ, तोहार मन ही घबरा जिन, हमार बेटवा जैसे बेघर हो, वैसे हम तोरे चक्कर में, समझे? बेटवा एकदम नालायक रहबे करा, हाँ, तू ही झगड़ा मचा रहा तू हमेशा। ते कुल अच्छे नहीं है। जा, जा। ते कुल अच्छे नहीं है, छछोंदरिया रे। जा दुलहिन, काम धाम करे। जब तक जिए तब तक अकेले कहो फुसुर फुसुर, तू सेवा जैसे मेहरारू मन से दू बतियात हत गया है। चला ठीक, जाते मैं काम करब अपन। जब तक तू घेचाहा जीबू ने, तब तक जिए के हमें लगाए रहबू। अरे तोहार हाल जानत ही हम। हे भगवान हो, लड़का हमार चला गवा। ई देखा कैसन गेम खेलत हैं दुनो जने। हे भगवान हो, काउ हम बताई अब, हमरे कुछ ना समझ में आवत आई है, का करी हम। इन्हन के चौचाल देखे के बाद हमार दिमाग ना काम करत, का करी। हेलो। हेलो। हाँ भैया। हाँ माई। अरे बेटवा, तू फोन कइ दिहा। हाँ माई, कैसे बाटू? हे बेटवा, हम ठीक है भैया, ठीक है बेटवा, का बताई तोहका। अरे माई, कैसे रोवत है तई? अमा भैया, तू जब से चला गया ना, हाँ। ई जवन बा तोहार मेहरारुआ बेटवा, ई त उही तोहरे बाबुन में एकदम घुसी रहत भैया हो। अरे माई, उ हरामी लगते ही रही। हमेशा दुनू जने कतौ यहाँ कतौ वहाँ खुसुर फुसुर करत रहत हैं भैया हो। अच्छा, बबुआ के नियत खराब होइ गई बे। हम बहुत परेशान है बेटवा के लिए, हम का करी, हमरे कुछ ना समझ में आवत है। अरे तब तक जात रहे तोहरे सांस नहीं आई कि बेटवा रुक गया। और सुन माई खुशखबरी। का बेटवा? हम ये कंपनी खोल रहे ही। अम्मा भैया तू बड़ा बढ़िया किया, लेकिन भैया तू घर आ जा कुछ दिन। बहुत पैसे कमाई थे ये हम। तू घर आ जा बेटवा कुछ दिन बिना। ठीक है माई, हम घरे आवत ही, तई चिंता जिन कर। आवा, इन्हक नौटंकी देखा जी दुनू जने के। ठीक है, तई कहत है हम आव, जल्दी यही आव जाने। आवा। तई रोक मत। अरे राम। हम कल गाड़ी पकड़त ही। आवा बेटवा, तू जल्दी आवा, हम रह नाय पावत है। माई, तई चिंता जिन कर, हम कल ही गाड़ी पकड़त ही, तई चिंता बिल्कुल मत कर। जाने? चाल देखे, हमसे रहा नाय जात बेटवा। और रो मत, हम कल आवत ही ने, कल ही गाड़ी पकड़त ही। आवा तो। हाँ, कल पकड़ा तो सबेरे पहुँच जा परसों। ठीक है बेटवा। ठीक है माई, फोन रखत ही, हाँ, परसों आ जाब हम। भैया हमारा आवे, फोन रखे। ठीक, ठीक, रख। अम्मा भैया आइ जइहीं, आवत इनका सब नौटंकी देखे न दुनों जने के, तब बताई इनका सब खुद ही। हाँ भैया आइ जाते न, हमार दुख है दूर हो जाते हैं। दुल्हनिया, ए दुल्हनिया, देखो, एको जने घरे में नाई है, गई, गई कतौ। हम कल आवत हमरे बुढ़ऊ के लियाई की। दुनों जने कतौ फिर खिचड़ी पकावत होइहीं। हे भगवान हो, हम का बताई, बहुत परेशान हो जात है भगवान, बहुत परेशान हो जात है। हमरे कुछ ना समझ में आवत है। इतना गजब के है, इतना गजब के है। अरे राम हो। माई पालागी। माँ भैया तू आई गया। हाँ माई देख, आई गए हम। अब देख केस मोहरवा के बैठी है। बेटवा तू आई गया। हम बहुत परेशान है भैया हो। हम बहुत परेशान है बेटवा, उन्हन के लिए। का भय बतउबे, का भय माई? आए अपने मेहरारू का अपने बाबू खा जाजी देखा भैया, उन्हन एक उदाय जान ला। हाँ। सथवा छोड़बे नहीं करते न। अरे, यस बुढ़ाई दाई, उनकर नियत खराब होइ गई बे। भैया, हमका लागत तबे तो का घर से छछुनरिया निकलवास बेटवा हो। हमरे गए के बाद ऐसन भय न काए? हाँ। भैया, हमरे कुछ नहीं समझ में आवत है। मतलब, हमरे गए के बाद परदेस ते पाई गन मौका। तू खुदे जा बेटवा, अपने आँखी देख ले। खिचड़ी चुरवात है। देखा था, देखा घर में कमिला नाई है। कहाँ गए न दुनों हाउ? वही कहता हूँ, वही जान से ही आत होई, फुसलियात होई बेटवा। रुका, तो इनकर आज हमका लागत वही पुराना फिर हिसाब फिर हमका ले एक बार। तो देखत देखत एकदम जलू भी आई गए बेटवा, तबे तो का बुलाए है। माई, हम तो ई सोचे रहे घरे चलते परिवार जोड़ के रहबे ने, लेकिन आज हम बूढ़ा तोड़िन के रहब। सबसे खराब तोहार मेहरारू एकर जाला में ही जानत बाटी, कुछ नहीं। अरे देखाओ माई ते, अरे बैगवा हमार अंदर में रुकी रहो। क्या? बैगवा धई रही तो बताई। हाँ, बताई बेटवा। हम तो मनावत है भगवान, हम तो मर जाए। चल माई, चल देखाओ, चल, चल देखाओ दे। ए बेटवा, उठ, उठ, चल। उठ। अरे तई उठ बे, चल। जाता तो है, उठ। देख जाओ तो हम। नाही, नाही, देखाओ। हमसे देख यहाँ कर तू तो देख ले, चल बताई ने। चल, इनका हम तोरिन तार डाल, चल। आवा दुल्हन। हाँ। आवा दुल्हन। आवा दुल्हन, बैठ। अरे राम। बाटा ओटा ना होई बाबू यहाँ? नहीं, नहीं दुल्हन, कुछ नहीं बाटे। बैठ। का बताई, हम तो घरे से दुल्हन एकदम उबियाई गए। अम्मा ना सही है न बाबू। अब का करबू, उनका घेंचाहक तो समझाइन में नहीं आवत बा। हाँ? उनहु हन एकदम नालायक ही हन। एक बार चल, कितनी दूर चला एक बार है भाई? आह, देखा बेटवा, देखा था दुनो हम लेके, देखा था एकदम जान ला शर्म धो के पीट आए हैं। यहाँ झलमखरिया में का करता है? ई है बेटवा, ई है रोज नौटंकी हन कहा जान ले, ई अच्छा, माई कुछ चरावे उरावे त ना आई है बाबू? कुछ नहीं बेटवा, कुछ नहीं, रोज काम हन कहा, रोज कहा। डेली के हन कहा है? डेली खाए बेटवा। चलो, आओ। हम ना जा बेटवा, तू नहीं, जा। नहीं भाई, तही आओ। अरे बेटवा, हम आओ। अरे का बताई हम? और घर ये देखा, देखा दुल्हन, आओ। ना हो। बुढ़ाई दाए तोहार जवानी भकभकान बे। आइ गया ससुर तू? देखा। आइ गया ससुर, मतलब हम तोहार ने भाषा समझ गए, अब हमका बतावे जरूरत नाहीं ने, समझे? हमका तू काहे खदेरा है ने, तोहार सारी करतूत हमरे समझ में आइ गए। फोनवा ना किया एको बार। अरे फोनवा निपोरवा का करही तोहका, सबसे जा तोहका त काट द्याऊ। अरे ससुर। हाँ, तू जितनी सुग्घर देखात हू ऊपर से ने, उतनी बाटू नाहीं। देख लो। चला जा। अरे ससुर, तू जौन समझा। अरे, चली आए हैं। खेत देखा आई हू, या खेत बाटे, भिटवा खेत रखे हू। नहीं, यहाँ खेत बाटे है, यहीं से हम सब बैठ के आवत रहे थे। बैठ गया हू, कमाई तहिन बताओ, यहाँ के रोज कहानी है। अम्मा ना डोल पात रहे तो बाबू के लिए चला आए। ऐसन करा। ई रोज काम है, है। ई रोज काम बेटवा। अजुआई कहाँ है, हाँ? अजुआई कहाँ है? कहाँ है वो? अजुआई कहाँ है? अरे, कहाँ है? अरे, अरे, बुढ़ऊ, सोचत रहे ने, भाई के घूरी देब, अब रच्चा मुरौबत करब ने। अरे, समझे? ससुर। कैसे न बेटवा? और तई हमारे घरे से ने, जब भाग, भाग, और हे देखा, तो हम चाबी देब आश्रम में, अनाथ आश्रम में। जा, समझे? हे माई, सुन, चल, जाए बुढ़वा, वही आश्रम में रहे, और उहो जाए अपन जहाँ रहे। चल, तै चल माई, चल, चल, गोदिए ले चल, चल, और चली। अब हम ना, हम बाटी कंपनी खोले यही, पैसे के वही चलब रहा परदेस में। जाने, यहाँ करो जरूर रहे, मरे सरे यहाँ। देखी बुढ़ऊ कब तक कमाए खियाए ले तू। चल माई, आओ माई। चला बेटवा। अरे तो अम्मा, फिर हमसे गलती होई गवा, का करी? अब बाबू चला रहे हैं खेत देखे तो गलती होई के? अब गलती होई के का करी? सोचू कंपनी खोल ले ही, नाम सुनते मार भहराई लेगू। जाए दे बेटवा, सुना, जाए दे। देखा लड़के यही गलती होई के जाए दे। छोड़ बेटवा, जाए जाना। चल माई, तोर बात है, एका माफ कर देते, लेकिन सुन, और कायदे से रहे। ठीक बा। और ये जवन तमाशा फाने है, अबे हमइन से जानत ही, बिहान गाँव देश जान जात है, बेइज्जती होए। और कायदे से रहो। ठीक बाटे, कायदे से रहब। उनका तो हम ठेलिन दे ही आश्रम में जइही। नाहीं जानत, सुने, एस बड़ी बेइज्जती होत ना। अरे ससुर बाप समान होत, समझा कर आज के। हाँ, सही है अम्मा। ए सुना बेटवा। हाँ माई, बताओ। बुढ़ापा में नहीं कहा जाई बेटवा, बुला ले अपने बाबू को, चला काल से रहा जाए, समझा। अरे जाए दे माई, बहुत आश्रम पड़ा बाटे, जाए कोही रही, मंगही खही तब समझ में आए। अरे बेटवा, हम जीते जी रांड़ हो जाबे, जा लिया चलावा जाना। चल तोर बात है माई, तो लिया के आवत ही हम। लिया के आवा, चला बेटवा। ए, ए बाबू, हियाँ आवा। अरे रहा जी ससुर, हम ना रहब। अरे आवा, इतना सुने, इतना टटा जिन, समझे? लड़के आपन ऐसे ना करे चाही। अरे ससुर, जवन खिचड़ी तू पकावत है। हाँ, हाँ, रहा जब ना रहबे। जाने? सुना पहले बतिया। हाँ, बतावा। गलती करे है, अब गलती मान ले चाहे। अरे का हम गलती करे है? हाँ? का है कि अपने पतोह के साथ ही ऐसे सुना बाबू, ऐसे न करे चाही। गाँव में देखा हँसी हसारत होए, हमहू नालायक रहे न, सुधरे नाहीं। अरे का देखा कंपनी उम्पनी खोल ले है। हम कौन गलत करत रहे? अरे बाबू, तब उठत बैठत है, मनई देखिही तकिही त का कही कि बुढ़वा पतोहिए लेके कहत हन, काहे बैठा रहत है, बेटौना नाहीं बाटे। इतना त करे, सोचे चाही ने। चला जाना। चला कायदे से अच्छे घरे रहा बस। चला, लेकिन ऐसे मत करत जाए। अरे, तोहार सबके जौन तू सब करत है, हम सब जानत ही भाई। चला, चल माई।